फोन कइ बोलाए के उनका उनके साथे विदा कइ देहेन। तो सही तो बा, एक जने एक्के मेहरारू बा, पर बयाना पता लाग, केहू के एक्को ना, तू दू दू ठी रुकाउबे, बतावत हा। अरे यार, दू दू ठी के मतलब का, हमका रहे छोरे का यार, केहू से? जब इनका जाइन का रहा है, तो का करे आई हैं हमाका बदनाम करे, दूसर लियाएन, दूसर लियाएन। आज वही भली होती, न गई होती, तो काहे कि आज दिन देखित हम। चार दिन के आई, गोड़ मीजी, हाथ मीजी, सेवा करब, कच्छ लगा के चली गई। का बा बूढ़ा? अब न सेवा होए, अब बुकवा न मिजबू, तेल न मिजबू, मुँह हाथ, गोड़ ओड़। एक बात बताई, हमरे जर में फोड़ा जी जरा जी, हमका ठुंगा के बोला। और काहे तब तो कहत रहू कि माँ पतोहिया बहुत नीक है, हमरे हम सब दई देब। सुन, पहिले हमका थोड़ा जिन बोल, अजिन हमका बोली काटा। हमरे दूध बना रहे, हम दुहनी 25 लिया। अब मजा आवत क्या है? कौन मजा आए? हमार बेटवा बा, हम भाई अपन हमका बनाए खियाए। बेटौना तो हमार नाई गा, हमार बेटौना तो नाई गवा काटा। बेटौना कहाँ जाए? हाँ, हमार बेटा तोर गर्ज होत आओ। जात रहो सब धन दौलत दो दे। दे दे, देबै कर। दे दे, करबू का? तब मजा आवत, फिर और लगी गई। ए, हमका बोली बोले आए यहाँ कि पोस, ए, हमार बेटौना तो खतम नाई गवा। आज दुइ दिन तो तोहरे मार फूले ना समात रहन, मार खुशियाली रही। तू दुखी हुआ तो हुआ, हम काहे के दुखी हम हुआ? का करे दुखी हो? हाँ, हमार तो बेटवा बना बा, हमार सेवा करे। अरे बेटवा तो बने बा, हमारी लोन पतोहिया आ रही, लोन मोटलाई पतोहिया जाए, तहूँ जा, उहौ जाए। अब मजा आवत यह, दुइ दिन तो खूब मार एकदम खुशी रहू, बुकु लागत रहन तेल ओल ना। हे, चुप रह, हमका बोली जी बोल। हमार बेटौना तो बा। बेटौना हाँ, हमार बेटौना तो बा। हमार दूध बना रहे तो दुहनी हमारे हजारा लग हाँ, हाँ, का बात किया, का त कथा बरे होत है, कचर कचर। गाय चली गए। के चली गए? ता मेहनत को जो लाए रहे हम। कहाँ चली जाए ऊ? गाय चली गई दूसरे गाँव, कहाँ जाए? कमाई? भैया, संझवा के फोन आए, बतलानी है। हाँ। बतला के नहीं कहीं कि हमार बाबू बीमार हैं, जात ही देखे। अब कहाँ गई, कहाँ ना भैया, हम ना जानी। तो बीमार हैं बाबू, नैहरे गए हो? नैहरे, नैहरे ना गए। गए जहाँ से आ रहे, तहाँ गए, बताओ, बताओ। अरे, तो तू जानत यह ना? जानत का? ओकर रंग ढंग वैसे बतावत रहा ना। रंग ढंग बतावत रहा है। तू जरूर कुछ बोले हो। मजा आवत है। बहुत सही बात तो कहत ही। तो का कौन मजा? काहे बरे ओसी तू लड़ती रहू? तू कुछ बोलू हो? हम का करे बोला, हमसे बातें ना करते, हमका का जरूरत है उसे बोले क्या? नहीं बेटवा, जे हमका इतना बोलत यहाँ तो का जरूर भीतर जरूर अंदर कुछ न कुछ, तू अगर पता लाग गए कुछ बोलू ना तो फिर जान लेहू ठीक ना होई। जाते हम तो पहले नहीं कह रहे कि हमारे लाभ न रही भगा के इनका छोड़ा। तू का जानत रहा, हाँ? अब तू कहानी जिन करा। कहानी के ना कर दही। जा तू जा, चला। बहुत अब मजा आवत गया है। आए। बहुत सही। फोन करता ही उन्हें उनका अगुआ का। हेलो। जय राम, जय राम भैया। का हाल है? ठीक है, कहत ही कहाँ बाट्या? या ही बतावा। चला उधर तनी दुगरवा। हाँ। हाँ यार, सब मामला बहुत हमका गड़बड़ दिखाता है। हाँ, आवा, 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 यहीं बात करब। चला ठीक है। हाँ। अब आवे तब इन्हीं से सारी उ लागे। हाँ, इन्हीं से पता लागे। हाँ, आवे तब इनका हम बताई। तब तो कहन कि सब ठीक है, सब चीज उ है। और का करे, फिर चली गई ही। है बे, मुश्किल से हम जानता ही चारे पाँच रोज भा आए अभी। तो इतने बापो बीमार होइ गया? अब देखा, हमसे तो ये कह के गई कि बाबू बीमार हैं। अब आवे तो उन्हीं के लगे नंबरो बा, ओकरे लगा लगाई का? ओकरे लेकिन का ओकरे लगे लगौले? एक दाम आई, उन्हों फोनवा कई लेई कि बाबू उनके सही बीमार हैं, कहाँ हैं? जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच ऑफ है। फोनवो बंद बतावता। कुछ समय पश्चात प्रयास करें। फोनवो बंद बतावता। Your calling is currently switched off. Please try later. आवत है, ये रहन तो यहीं का तो। कब हो तैयार भया? हैं? तैयार भया? अरे छोड़ा चाचा, जब हम तो कहती रहा देते न होए, परेशान ना हुआ। मतलब हम इतनी दूर से आए, यही बिना के रहा देई? हम तो कहत ही रहा दे चाचा, खुदे फुफ्फा के जानता है, चौंक लेत रही। अरे पुलिस उलिस बुआ बोलाए रही। अरे अबे और चौंक ले। अरे चला हुआँ, इतनी दूर से आए ही, हियाँ रुके खातिर नहीं कि रहा दे जौन अटे। हुआँ चला पहले देखा, ओकरे बाद फिर हुआँ ड्रामा भाई चलत बताई थे, समझे? ओमन ढील जिन परा। हाँ। हाँ, ढील पर जावे फिर ओमन दिक्कत हो जाए। आओ चला। हाँ भाई। हाँ। चाचा बवाला ढेर जिन करते, हम तो कहते ही फालतू परेशान है तू। अरे यार बवाला नहीं, उनका दुई मेहरारू को मजा दिखाउब हम कि दुई मेहरारू मजा कितनी आवत है। बवाला वाली का बात नहीं आवत, चलत बताई। का माई? का भाई? ई तो उहू के फोनवा स्विच ऑफ बतावत है। ओकरे बाबू को? नाही, ओके, जौन मेहररुआ ला रहे हैं। अरे, उ स्विच ऑफ कर दे, जानत है। अब पता नहीं। जय राम, जय राम, आई पड़ा। खुशी रहो का भैया। भैया? हाँ। अरे यार, ई तो गजब होइ गया। का भा? बैठ। अरे, भैया, कहा था ये? हाँ। अरे यार, गजब होइ गया। का भा? अरे, वो तो यार चली गई। चली गई? हाँ, हम नेवते चला गए रहे काल सबेरवा। और माई कहा कि यहाँ संझवा कहीं का जनी कैसी फोने बतलानी, ओकर बाद बेग ओग ली, कहीं हमरे बाबू बीमार रहा। और अबहीं हम फोन उनके कैप लगावत है तो फोनवा उनके स्विच ऑफ बतावत है। उनके बाबू के नंबरवा हो तो यार बात करते हैं, कह देते कि जो उनके चलाओ के वो आवे नहीं तब पता लागे। नेवतवा लिया गहो के। अरे यार, हम जहाँ जहाँ जाए उनका हम यार खोपड़ी में बांध के रहबे यार। लगाई? हाँ यार, लगावा यार। ई तो यार गजब बात होइ गई यार, फोनवा स्विच ऑफ बतावत है। इनकर लागत है, ये बताइए। हेलो। बाबा। प्रणाम। और? हमार बढ़िया है, कहत ही सुने बीमार उमार रहा। नहीं है भैया, हम बीमार उमार ना है ना। हेलो, हेलो, जय राम बाबा, हम बोलत ही, हम। हाँ, हाँ, बोला। हम मेहमान, मेहमान बोलत ही। हाँ, हाँ, बोला, बोला। कहत ही कि सुने, हमारी जान तबीयत खराब होइ गया है तो है? नहीं है भैया, कुछ नहीं कहा, हम खुद आवत ही, हम बतावत ही, जो कुछ बा है, वो आवत ही। तोरे हियाँ गए हाँ कि ना, पहले ई बतावा साफ साफ। हाँ भैया, हाँ, लेकिन हम आवत ही, बतावत ही, का करी, का ना करी। आवा तू फिर, आवा, जल्दी आवा। वो का नहीं जानता है? हाँ। चौके ले है ना? हाँ, हाँ। उनका हम दुई मेहरारू को मजा सिखा दे, यही खातिर तो आए हैं। जरूरी हुआ है, लेकिन पुलिस आ रही ही, पुलिस मिल गई, लेकिन जानता है। अरे हम करा दीन हमसे का, अब तू व्यापार पावा कि ना व्यापार पावा, भाग गया, अब तोहरे हिम्मत ही ना है, हम का करी? अरे यार, हमरे हिम्मत ना। मान ला वो रहती, तू भाग गया था, तब उनका हम का जवाब दी? हम का अपन घर दुआर छोड़ के भाग गया यार, गजब। अरे मान ला कहू जनी मेहररुओ तो मारती उरती भाग जाता, वो हमसे ये चीज पूछते, हम का बताई कि कैसे कराया भाग गवा वो है। कतौ सुने आज लड़कियों भाग जात घर दुआर छोड़ के अपन यार। अरे कतौ से ना भागा हम, वो एक जान मार पीट दू जने भया, हावी वैसन भर ही रहत बताई, मारे भाग गया तो उनका का जवाब हम दी? कि कहो भाग का करी है? अरे यार, हम सोचे रहे अब दू ठी होइ गई, मान ले वो आई गई, यहाँ दू मेहरारू रही हैं, हम सोचे रहे यार कुछ कारबार और बढ़ा लेबे आपन हम, लेकिन मारा सब बेकार होइ गई, जान ले, ये जान ले। अरे हमका का करत हा? कराया है तो तुहिन भाई, समझ्या? कराए है तो हम का करे है यार, के अंदर हिल के थोड़ी देखत है हम का वहाँ का में। अब वो तो बुढ़ऊ वही है, तबे पता चले ना, तब तो वो बहुत उकरत रहन कि हमार लड़की को कहा तहाँ जब तक बिटिया बैठा है, बिना न कह देबा, हम घरे ना आऊ। बहुत उन्हू बड़ी बड़ी फेंकन है। जानता चाचा, पुलिस आ रही एकदम, जान ले उनको चौंक ले ले रही एकदम। एक बात कही? कहा। तू सब जानत परखत रहा। तो ऐसा बतावत हा जना हम हुआँ बयपरे ही उनका लइ जाए के का 2 महीने। बयपरे वाली बात ना है बच्चा। तो ऐसे बतिये करता है। और का? रोवत रहे के समय रही कराए के बाद, अब हमहिन दोषी ठहरावत है। रोवे के मतलब आ यार, का हुआँ हमरे ऊपर एहसान कइ दे रहा, उनहु के तो भला भा रहा। हाँ? दोनों जने के भरा, ओमा हमका काहे बार बार करत है भाई? अरे जे कराए रहत उही के मनई कहत है, हमार सारा सपना एकदम जान ले बिखर गए एकदम। एक बता देता है। चल अब का करबे, जौन होइ के रहन होइ गया। कितनी देर लागे, हम तनिक काम रहा करे आई। जा अबे उनका तो मान के चला, अबे कम से कम कितना जल्दी करिए तब वो आइए बसन टेम्पू से। चला आधा घंटा में हम आवत ही। आ जाए लेकिन। हाँ, हाँ, आ जाए। बुलावे के जिन क्या? हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक है। जय माई, हम कपड़ा उतार दी। जा उतार दे, हम चली कुछ करिया। हाँ, नहीं, मोबाइल अपन ले रहा। ले रहा। एकदम दिमाग मेरा एकदम ठंडा हो गया, समझा? मौसी, ए मौसी। और भैया, ठीक है, का हाल है? बस बढ़िया है। और का होता है? कुछ ना है, कुछ सुने के ना है? सुने तब तो हम अगुए भए। गइन का? हाँ, हाँ, गई। काल चली गई सब। चलो ठीक है। घर हम आ गए। हाँ, घर है। कहाँ गए? बाटेन घर में। बहुत लाए रहेन ना, सोचत रहेन कि अब दूसर मेहरारू लाए ले ही। कस रे, तै ही का करे? कुछ ना, अरे मौसी से हाल चाल ले आऊ का? कवन मौसी? मौसी से अपने मामा के हियाँ के पद से जोड़त ही हम, हियाँ के ना है। उनका कुछ तो ना बोल सकते हैं। का है? हमार उनके पद हुआ गया, नहीं घरे का है। हमार तो है, हियाँ से नाही जमत हमारे तोहरे घर से, तो तू का करे हमारे दुआरे आया? हम कहाँ तोहरे दुआरे आए? हम मौसी के दुआरे आए, मौसी से हाल चाल लेके हम खुदे चला जाता ही। तू बच्चा, हम तोका जानी थे, तू का करे आया है? का करे आए? हाँ, हमका जिन बतावा। सब जानत है ये, यही जौन होइ गया है। का जानता है रे? का जानते, जौन ला रहे भाग गए। हाँ? काम का ना पता है। अब तू जरे म नोन जिन छिरका बच्चा, एका जान ले और निकल ले हियाँ से। खोपड़ी बहुत खराब है। अब तू हूँ के रहाई खोत रहा, नहीं तू चली जा, जैसे रहे हम रड़ुआ रहब, रड़ुआ रहब जिंदगी पे। तब का खुशी मनाए बा, तू चली गा, चली गे। खुशी मनाए ही, तोहार ई वैसे जरत रहे, अब ऐसे तू जरब्या। चली जा, फिर लाए ले एक आध ठी। ये बात है। एको न पोइए इनके। कुछ न रही है। ये बिना हम 5 साल नहीं है, पहले का आने बिना। ठीक है, मजा आई। तो का के हियाँ उ करे रहा, लावे तबे हम कहा ते जिन यहाँ हम दू चार ठी ला ली। ले आइए। भैया हमरे आइए। तो जब राम राम बुआ। राम राम, चला बैठो ये खटिया पर। जा भाग जा अपने दुआरे बस। मामा खिया हमरे है ना, हाल चाल तो ले ली। जात ही कहूँगा। बैठो, बैठो, बैठो। और दीदी सब ठीक ठाक है? हाँ, हाँ, सब ठीक है, वो सब ठीक है। सब एकदम ठीक है। बाबूजी है सब? सब, सब, सब। जय पानी लेता ही पी के। जय राम फूफा। जय राम। जय राम, लायक सहूर तो नहीं आता है। लेकिन हाँ, जय राम, जय राम। हाँ, तो हाँ, हाँ, जय राम। इनका कुछ। अरे, कसो? ठीक है। बैठा। का लखा था? माया मामा के हमरे। और घर का हाल है? सब ठीक है। बैठा कुर्सी के लेकर। वो तो कहा था इनके जाबे ना। इनसे हमार कहाँ बोल चाला, बहुत ना जमा था, तब लखा था तेरे से नजर। अच्छा। मौसी से आए तनिक। हाँ, नहीं, ठीक है। इनसे माने कोनो मतलब कुछ ना है। अब वहीं की आया है मौसी और मौसी के रिश्ता जोड़े। और का? हम तो मौसी से आए मिले, मिल के जात रहे। जब रिश्ता है तो जोड़े हैं, ओमन का मिले वाला बात यह है। विश्वास न मन भैया, ये जितना खुरपंची यहाँ ना, तू न जानब्या। हाँ। समझे? हाँ। बा पड़ोसी है ना? हाँ। हाँ, यही बिना तोका खुरपंच दिखाता है। ना, ठीक आदमी है, वो मामा अपने जगह सही है। अपने जात हैं, खूब सही है तू। पूछ ले इनसे भैया, इनसे जाई, जाई इतना दिन होइ गवा, कबो ही गाँव दुआरे ना देखा, आज हमरे दुआरे आए हैं। हो? समझा? काहे तू खराब लागे, कहबे कि हमरे हियाँ एक ननियाऊ रहा। अब है नहुस बता दे जोन भाग यो बताओ तू। अरे बतौते ना, दुनिया जाने, अब हमें बतावे के करे का बात यह है। अब का बात यह है, बकत बीसों अंगुरिया घेम बा यार। का है का? अरे, दू दू बियाह कइले हैं फूफा, जनता ना का? कहाँ गए? छोड़, भाग गए कहीं। गए? गए, गए, 2 दिन हो गया। 2 दिन हो गया? गई। तब नेनुआ से बना है। देखे कमाल, बियाहे वाला, वैसे वाला। ये बने हमका तेरे सात फेरा कमाल देखे। राम राम भैया। माई राम राम। राम राम। बैठा माई। ले भैया पानी। राम राम माई। राम राम। अबे तो मुँह लटकाए हैं, इनका देखा। कैसा फूफा? का भा एकदम बोलती बंद है। गया, का बात क्या है? कहे रहे ना कि बुआ के हमरे छोड़ दे, बहुत जिंदगी में पछताबे। ए भैया, तुहिन झुरवाया। जब 5 बरिसवा राखे रहे है, तब झुरानेन है, तब लियाएन है। जब तुहिन लिया का कर जाते, तो काहे के आज ठिठोली मरते? इनके सहूरवा वैसे रहन माई। कवन सहूर है? कहाँ केकर लइके भागा तहाँ? देख रोटी न पाए तो अपन इंतजाम तो करबे करे। आखिर हम कई दाएं गए हैं, तू तो बम्बई में रहा था पूरा परिवार से, हैं? इनका हियाँ कहे रहा कि घर तो आए रखा भाई क्या? आखिर हम तीन तीन दाएं गए हैं, गए हैं कि ना लौंडे, तय बताओ सही सही। गए हैं कि ना? सही सही बोले। आए रहा फुफ्फा, सब बात ठीक है, लेकिन हमरे बुआ को तो कुछ कह रहे हैं कि हमका बम्बई में रहे क्या है, कह रहे हैं ना कह रहे हैं, झूठ जिन बोले। हमका ई बतावा तो है, महतारी बाप रही है, तू छोड़ के उनका लाइक मेहरारू परदेस में रह गया। तू ही कहे बम्बई में रहबे हम। बियाह होती का कह रहा है? ये कह रहे हैं ना कि गाँव में न रहब लइके, बम्बई में दिखाए रहा सपना, उ सपना कहाँ गा? समय होत है, जब ना उनका समय है, ना बम्बई में रह के रहें, घर दुआर तो रहा है, हैं? बम्बई में खाना मिलत है, का देश में ना मिलता है? मिलत है, लेकिन सुख सुविधा हुआँ ज्यादा है भाई। यार, तू ठिठोली बोलता है, तू ही झुरवाया है, 5 साल तू ही ना आवे देहा है, जान गया? सूरा करम नाही केहेन है। ऐसे ना ले आए है दूसर मेहरारू, समझा? अलौवो भए है, एहू आई गई, तबो हमका खुशी रही कि हम कहे, "चला ठीक है, दुई जनी रहिए।" हम और आगे का अपन कारबार सोचे रहे, लेकिन गई त गई। अब हमका कौनो जिंदगी से कौनो उ ना है ना। अब तो डबल खुशी होई हो। डबल खुशी हो चाहे जिन हो यार, हम कहत ही ओके बात ना है, एहू चली जाए, हमका कौनो दिक्कत ना है ना, एहू चली जाए। जैसे हम पोत खात रहे, महतारी पूत रहे, रहब। अब हम मेहरारू से कौनो हमका भरोसे ना है, रहिए तो ठीक है, न रहिए तो ठीक है यार। हम अवाइन नहीं देते तो जबरदस्ती अरे, आई। ले जा। लिया जा यार। अब हमार, ले जाओ। अब हमार हाँ, एक चीज कहत ही। का कहत हा? गुस्सा थूक दे, अबे कहत ही हम तोका। हम तो कब्बस थूके ही। हाँ, शांति से काम चलावा। अरे यार, हियाँ जे बाटी और रवैये नहीं, तू कहत हा शांति के साथ ही, शांति कहाँ हम जाई ले यार? हमें वो शांति की नहीं बात करते, शांति से घर में रहा, मतलब बुआ आए हैं, जौन बनवा खा पिया, आराम से रहा। अरे काम कतो जौन के हम लाठी चलावत रहे यार, बुआ तोहरे आ जाए यहाँ, ठीक है, कौनो बात नहीं है। जब पहिलवे आए होता, कहे होता कि बुआ हो, मेहमान। जय राम, जय राम, आवा। कैसे तबीयत, तबीयत ठीक है? हाँ, तबीयत हमार ठीक है। ये के है नो? का कहीं मेरे कुछ कहत ना बनत है। कुर्सी लेता ही। ए, वो कुर्सिया लाई देते हैं। कहाँ इनका बुलाए ले यार, इनका भेज देते हैं, वहीं जौन करे आए, वो कैली तिनका बुलाया। जा यार तू। लोग कुछ कराइन बरे बुलाए, समझा? और हम चलिए आओ। ये है ना। लागत है इनके कुछ खास रिश्तेदार का। अरे माई हो। रिश्तेदार ना है। हाँ। वो मेरा रुक जा, हम तोसी बतलात ही, रुक जा 2 मिनट। अगुआ कहे रहे ना आवे, कहाँ गए यार? कहे से आधा घंटा में लौंडा आवत ही, लेकिन अब दिखात ना है। कहत ही? हाँ। तोहार तबीयत ठीक है? हमार तबीयत एकदम ठीक रही। हाँ। लेकिन अब कैसे कही अपने मुँह से? का भा? का भा? ये का थे हमरे मेहमान? हम तो वही मेहमान। नहीं। तो? ये कहू जने हमरे। तो? उहे नतीवा जौन छोट के रहन। हाँ। रोवे लाग कहन माई बिना न जी पाई। उहे हमें लगे सब आयन गोड़ हाथ जोड़े लागेन। हाँ। उहे फोन करे हम बिट्टी के लगे। हाँ। तो आयन जौन अटे लिया के चला गएन। अब हमरे मुँह में लाग गए करिया। एके मतलब सारी करतूत ही तोहार आटे। हाँ? अब का कही हम मेहमान? पी ले हम पानी। हाँ। खुश रह। अरे ये कथऊ लाए ना ने यार, तू गोड़ मूड़ धरता है इनका। तो उतारी जूता फिर? जूता जिन उतारा, लेकिन ये जानता है, सारी करदसना ये नहीं किया। हुआँ से कहत हाँ कि जौन टेउ है, जौन बियहवा रहा हा, जौन छोड़ा छोड़ी के रहन। हाँ। कहत हाँ लड़कवा रोवे लाग महतारी बिना, तो आइन गोड़ हाथ जोड़ेन, तो फोन कइके बोलाए के उनका उनके साथे विदा कइ देहेन। सही तो बा, एक जने एक्के मेहरारू बा, पर बयाना पता लाग, केहू के एक्को ना, तो दू दू ठी रुकाऊ बे, बतावत हा। अरे यार, दू दू ठी के मतलब का, हमका रहे छोड़े का यार केहू से? हाँ? सही है, अपन वहाँ तो बा। बात आ तो गई कम से कम। आ गई हाँ, लेकिन हम दू ठी रही, तो कुछ अलग बात रही, हमहू कुछ प्लान कहे रहे। कौन प्लान करे रहे? नहु सतवत कह सकत है प्लान। हाँ? प्लान करे रहे, दूसर मेहरारू देखे के बाद देखत है बाबा। अब हम कुछ न कहा बाय, मुँह में लाग करके अब चाहे जो न हो जाए। कहा के परे। अब का कही हम? का कहा क्या तो का? तू तब तो कहा कि हाथ गोड़ जोड़त रहा है कि ठाव मिल जाए। हाँ, लेकिन ये जान ले कि लड़किया के आगे महतारी गाय होइ जाती, का करी? और का? हमरो वो लड़किया आई, उनके सामने हम गाय होइ गए जाना। गाय होइ गया तो हमरे जो नियम, हमका सब थूकत हाँ, हमका सब कहत हाँ कि जौन ते लाया है तो बड़ी ओथा से जौन ते चलित गए, चलित गए। जब गाय होड़ के रहा तोहका, का करत लुगुआ के हाली हेरे लागा, खियौता पहिरौता अपने हियाँ लेहे रहता, का कर दूसरे घर भरे के आए? वो बतिया सब ठीक है, लेकिन जैसे अब वो होई जाई तो जौन हटे जाए जौन कर, लेकिन रहू जान ले हमार बिटिया समान है। हौ का? हाँ। कहो काका, हाँ। एक बात तोसे हम पूछत ही। हाँ, बोला भाई। तोका ही ना पता रहन कि हमरे बुआ के साथे इनके शादी भय, का कर तू अपन बिटिया करे लागे, या तोका ना दिखात रहन है? हम का दी बेटवा, गंगा उठा ले, गंगा उठा ले, बहिने उठा ले गंगा, इतनी बात बा है खाली। गंगा कहाँ, मजे को वजन यहाँ की। नाही यार, गंगा जल के बात करता हाँ। लेकिन गलती तोहरो बाटे, तोका जांच परख लेक रहन तबे आगे तोका बात बढ़ावे के रहन है। सब बतिये बे भैया, हमरो ये जानत है न, हम इनका जानित है। कहो काका, हाँ। तोका नहीं पता रहन है, तोका ना दिखात रहन कि हमरे बुआ के शादी इनसे भया है? भैया, हम कुछ ना कहब, या नहीं फंसाए हमका, या नहीं फंसाए। अरे बता, बता, फंसाए तू तो रोज हम जब जाए दुआरे कहीं कहा, "हेरा, हेरा, हमरे बिटिया बैठी यहाँ, खाती यहाँ।" अरे, हेरे कह रहे थे, ना कह रहे, भाई, ऐसे कह दिया। का हम जानत रहे कि आ जाए उनका कई मेहरारू? सब जानत रहन, सब जानत रहन भैया, लेकिन सब जानत रहन। तोहरो सब गलती है, हमें का मान लिया। लेकिन तू जब जानत रहा कि ओकरे लड़का है सब कुछ, तबो तू कराया हम आ दिया हूँ, से हमका कहा ले आवा। अरे तो बताए तो रहन न कि यही हुआ तो हमको का जल्दी जल्दी में जैसे तू हल बुला रहा है ना, हूँ, हम बता दीन होई। ये लेकिन ना होते। तब कैसे होए? तब कैसे के का मतलब आ यार? गई तो गई, का कराई जहाँ? लेकिन अब दोबारा हमरे हियाँ कबो जी नहीं है। अब जब चली गई तब ओकर खातिर हम हाथ गोड़ जोड़े ना आओ। हाँ, हम बता देते हैं। अब अपनो कोई जिम्मेदारी है। निपटे इनसे कि नहीं? एक मिनट रुक जा, बतलाता ही तू से, हम सबसे। चला, चले, हमरे हियाँ घूमी है, इनका कहाँ? फुर्सत ना लागे। तू यार जा यार हियाँ से। तू बैठा यार। चला ठीक है, ये पूछे बरे उ करे रहे, अब खरपुर माई। अब ठीक है, बे जाए। जाए। जा। का मतलब ठीक है रिश्तेदार, हम जाती, लेकिन आउब जाब लाग रहे। कवन है आउब जाब लाग रहे यार? अब जान ले, हमार बिटिया समान है वो है। और का? अब ई लसेड़ा हाथ जोड़ता ही जिन लगावा, जान्या, हम इतने में पाक गए, अब तू ले ले अपन, है ना, डंडा पकड़ा, जा। का दी चौराहा तहीं छोड़वा देबे का? हमरे के हियाँ फुर्सत ना, हाथ जोड़ता ही, जा। ठीक है, बा, हम चला जाए। जा। प्रणाम बाबा। खुश रहा। चला आवा करा बीचे बीचे। का करे? अरे हमरे घरा तोहरे। ये समझा कहा तोहरे क्यों तो इतो कहा कहा ना हो। हाँ तो ठीक है बाबा। चाचा। आई है। कहाँ, कहाँ से? बैठा, बैठा, अरे हम चलब का हियाँ? बैठा। अरे बदनाम कर दे। बदनाम नाम की ना, बैठा ही जो निपटाए दे, जो ये सबे आए हैं, आवा दुनिया बैठ। बैठे, लेकिन जानता है, ये लास्ट रहा ना, केहू हम ना हारा, आपन हम खुदो न करब। आए तू अपनो न करना, तो आए हम कराऊ। तू भी ये ना, हम कराऊ पहले तो आपन कहे हेल ले ठीक। और? अरे अब आए यहाँ रहिए। हाँ, हाँ, अब बतावा का कहा चाहता तू? डबल खुशी होए तो का? कवन खुशी यार? अरे रसमलाई, रसगुल्ला वहाँ कहती मिलत रहा, नहीं कि ससुराल से तोहका बढ़िया एकदम चेहरा खिला रहा ना उनका। तो खुशी बात देखा। जौन कुछ कहत हुआ कहा। समझ गया? काहे से कि दिमाग का डिस्टर्ब। नहीं, होश में भवा दिमागवा कि नहीं? होश में सब भा है, बतला दे। हो गया ना? हम एक चीज कहत ही फुफ्फा। हाँ, बतावा। अब वो कहत ही, तब वो कहत रहे, अगर जीवन व्यतीत करे के है, तो दुई नाव पे लात जिन रख्या। जबरदस्ती तू सबे धरवाया है दुई नाव पे लात। भाई जान फाड़ गए। यार, लेकिन ये सबे करे ना होते तो आखिर तीन तीन चार चार दाँ गए इनके हियाँ हम। तब तो टेप टेप सेकत रहेन सब। अरे, हर चीज के समय होत भाई, विदाई उदाई के। जब जान गया कि लिया लेहन तो तू नॉर्मल पड़ गया है। हाँ। ना तू तेल भरा है। तब तो लाया, पहुँचाई गया। तब तोहरे कहाँ गाड़ी में पेट्रोल रहा, पूछा इनसे? बहुत ज्यादा बोलत है, बोल का तू, वो ना पहुँचाई गए, हमारे घर हम अपने आप आए, ठीक है? पूछा, काहे बरे आए? काहे के ना आए? हमू तू पूछा, हम का पूछब? उनके घर अटे आए हैं, उनसे पूछा तू। हाँ यार, बताओ, बताओ। सबे तो यार उल्टो चलते, सीधो चलते। आज घर होइ गया। पहले ना रहा हम ना होई, 5-5 साल रह गई, हम ना होई तो ककवा कठोली बचत के हम पौती खाती। हम लाई के आई था अपन सब। अरे बस करा, ज्यादा देखा, ऐसा है, हम तो जौन काम में ना आए रहे, सिद्ध हो गया। हाँ, कौनो बात ठीक, हम तो चाहते रही है। चकाचक का है। कौनो दिक्कत ना है। कौनो दिक्कत ना है। ओकर ओमुर से यार गुस्सा में, एमुर से हंसत कहीं चला। चला। चलता ही। हमारा काम ओके है। घर आओ, फोन आ गया। चला वहीं उठाओ बाद में। चलता ही, जय राम। जब आ रहे तब जयरामी नहीं करते, अब जयरामी करते। हाँ। जय राम। जा, खुश दादी रहा। राम। खुश सही हम। चलिए। खुश सही फुफ्फा। बहुत सही रिश्तेदार हा तो पड़ोसी। बहुत सही है। तो ज्यादा टोन मारत है। फुफ्फा, लेकिन एक बात कही, आप सही यार, आप सही यार। बुआ कही के लात पैर दे, हाँ। जा, माई जा, जा। बुआ। हाँ, तो हाँ। गोड़ नीचे जाकर। अरे जनते ना है सब। अरे बहुत सब हुआ। छिछोली लेता हूँ। मजा लेता हूँ, मजा लेता हूँ हमारे बेटवा का। चला, चल भाई, फिर हम का करब? चला ठीक है, जयराम आवत रहा तू, हियाँ बा, हियाँ बा। हाँ। ये उनके का बोल दी हो, बुढ़ऊ। अरे हम समझे, समझे। हाँ, ओकर बारे जिन चला ठीक है, हाँ। जा, जा, चला, जौन भाई, तौन भाई। ए संजय, आवा दुनिया कहाँ जाता, वही जाई जा। अब चला खा ले, दिमाग एकदम सही हो होता। कब हो? बैठो। कुल में हम कहीं जाई घर और अरे तो जाए तो चला जाइए, जाइए, इनके पास समय ना है। अरे इनके मूड गरम है, हम कहीं चला जाए। अरे तो इनका मूड गरम है, गरम रह जाए, चला जाइए भैया। तू बच्चा ढेर मजा लेत है। कौन मजा लेत है? और का? का भो? हाँ, आखिर यह करम हुआ जो तू पहले के होतू तो आज ये सब इतना नाटक काहे बरे होता है? तू अपने आप नाटक करे तो हम का कर सकित है? जब ये तो 5 साल ना लाया तो ओकरे बाद 1 साल तू गया लाए जा तुरंत ही मतलब उठ के आया। जब ना आउत का करी? तोहरे गर्मी रही कुछ। अरे बिजनेस करवइया रही कौनो लंबा टाइम। नहीं, तब तो कहत रहे। बोले जिन देता है, एक बताई देता है, तय जिन बोले, तय बिल्कुल जिन बोले। ये भी ना हम जात रहे हैं। तो उनका जिन चिल्ला। अब इनसे दोस्ती बनौबू? हमार बेटवा है, उनके मौसी में दोस्ती बनाऊ ना बनाऊ, दोस्ती उससे ना मतलब बा। हियाँ पदे तो चाची लागत, चाची ना कहत, मौसी कहत है, हुआं के जोड़त। अरे, हियाँ कौन पद जोड़ी? हियाँ जोड़त तो का बे, हमरे से नहीं आवत है। जब ये कहा जब जमबे ना करत, तो का करत? तो हमका मौसिया काहे ना कहते तू? काहे कही? हमार मर्जी है, जेकर मर्जी कहते तो तो हमका मौसिया काहे कहे, तो इनका मौसी कहा, नहीं जिन कहा। काहे कही? हमार तो बोले चलना है, अपने आप बोलत है खुदे। हम मौसी है, मौसी रहा, मौसी, तू चाचा है, चाचा ही रह गया। जहाँ जेकर बताओ से रहा। खा जाए कि ना? चला निकारा, कहानी जिन करा। चला। जा तो बताओ कौन। हाँ, ठीक है।